राजा वाली बात है। दोनों जने के दूर है। एक बार शंकर कटे वाले कटे हैं। वाह भैया। गुजरत रहे, ढाई दिन के लिए आए रहे। सहेजे ही तो कस के। जैसे कुछ दूर बढ़े, कुछ दूर बढ़े तो ये अवसान माई रही, कुछ माई रही, दोनों जने एकदम बहस करत रहे। अवसान मैया कहे, "हम बड़ी", चटपट मैया कहे, "हम बड़ी।" तो नारद भगवान नारायण, नारायण कहत कहत आगे चला गए। भोलेनाथ भी सोचे कि वो निकल जाएंगे, लेकिन पार्वती माता कही कि हे स्वामी, देखा दो वृद्धा आपस में लड़ती, देखा देख लिया, कहीं पार्वती मृत लोक है, ढाई दिन का हम समय लेके निकला है, और यहाँ ये देखा लागत समय कम पड़ी। कहीं अच्छा चला, ये पहले दोनों जनी मिली है, इनके दोनों के देख तो गई। भोले बाबा पूछे कि बताओ, दोनों जने काहे अपना में लड़त रहा? तो कहे, अवसान माई कहे कि हम कहत हई हम बड़ी, एक आदमी हम बड़ी। कहीं अथी दोनों जनी हऊ के काहे बड़ी बनत यार? तो अवसान माई कहे कि हम सब गाड़ काट के अवसान करे, जे हमका मुबारक है, ये लिए हम कहत हई। तो कहे, चटपट भैया से पूछी, तू काहे बड़ी बनत यार? कहे, अरे हमका केहू अगर अपने दुख या सुख में चट से मानत, हम ओकर पट पूरा करी थे, यानी बड़ी बनत हई। तो अवसान माई से पूछी, अच्छा ई बतावा, जब सबका पूरा करत, गाड़ काट के अवसान करत हूँ, कुल करत हूँ, तो का लेत हूँ भक्तन से ओकरे बदले में? कहीं हफ्ता में बृहस्पतिवार एक दिन हमार पड़त, ओमन 10 पाव लाई, चना, गुड़ लेके अगर केहू प्रेम से पूज दे, तब हम खुश हई। और बाकी ओकर जतन श्रद्धा संपत्ति जैसन ओकरे रहे, जैसन ओकर नियत बरकत रहे, हम खुश हो जाइत है। भोले बाबा अंदर अंदर खुश होत हैं। तो फिर चटपट माई से पूछी, कहीं चल तू का ले, तू चट मानत सब पट पूरा करत हो। कहीं अरे हमका हमार हफ्ता में दुई बार पड़त है, शुक्र सोमवार, अगर सवा पाव गुड़ो लेके भक्त हमार पूजा कर देत है, तब वो प्रसन्न हो जाइत है। और बाकी जैसन ओकर शक्ति समृद्धि हो, लेकिन हम खुश हो जाइत है। तो भोले बाबा कहीं, जा, तू चटपट माई के नाम से महान है, वो अवसान माई के नाम से महान है। जा, तू दुनिया में सबका कल्याण करू, सबका दुख काटू, सुख करू, सब हर शुभकामना पूरी करू। दोनों जने घर घर चटपट माई के नाम से पूजी जाबू, अवसान माई के नाम से तू पूजी जाबू। भोले बाबा यह वरदान दीन। थोड़ी दूर जाए के दोनों जने धरती में समाई गई, तब से घर घर पूजी जाती। भोलेनाथ पार्वती जी, नारद भगवान ढाई दिन पृथ्वी का विचरण करके चला गए शिवलोक के। बोलो प्रेम से नमः पार्वती।